यह देखो, एक जने भिड़ा है। के हुआ हो, के हुआ, हैं? बोलबो नहीं? अब्बे यह दोहत्थी लाठी अब मरबे करी थे सरऊ। हे, बोलबो नहीं? अब्बे सरऊ, अब्बे यह लठिया लइके अब्बे दोहर देत तुम्हें ससुर। मरतेउ नहीं, का हूसत बाटेउ? मार दो दुई लाठी, अब जे होई बोलबे करी। अरे नाई भौजी, मोटका भौजी, हम सुखे होई भौजी। वह सगवा थोरे कहिया कई दिन होई रहा, खाए नाई रहन, तो हम कहन कि चली थोरे खोंट लाई। अरे, ई तो सार सुखवा हुआ, हैं? बताओ सारे कहिया, इतना हम भरोसा करी थे एकरे ऊपर, ई सार हमरे खेतवे में सेंध लगावत बा। सरऊ भाग जाओ इज्जत के साथे, नहीं तो अब यही लठिया लइके अब तुम मारब 20 लाठी। मने सुखे भगवती गाड़ू, तुहें यह खेत मिला रहा हमरे, हैं? साग खोंटे के। अरे नाई बनवारी भैया, का बताई हम, ददई बहुत बड़ी गलती हुई है हमसे। हम चला आयन साग खोंटे, हम का बताई, कहि दिहे होई तुमसे तो ठीक रहा, दई दिहे होते साग वाग। कहो सरऊ, महीना भर हुई गया, हम अपना साग नाई खाएन, हैं? ओकरे बाद में हियाँ ये सब खोंट खोंट साग लई जात हैं। अरे बनवारी भैया, बहुत बड़ी गलती हुई है, मारो ना ददई, मारो ना। ये दहिजरू पूत जेतना खाए बाटे ना साग खोंट खोंट, मार के हगाई लो तही खेतवा में हियाँ, तब जाई देवन है। अरे बनवारी भैया, अब ना मरतो तो बहुत नीक रहा, बहुत बड़ी गलती हुई है, अब नाई होई गलती हमसे। अरे ई सार काव गन्हाए लाग रे, हैं? काव गन्हात बा? अरे सुखवा सारे हग देहे का रे, हैं? हमरे साग खाए के ससुर हमरे खेते में आए हग जाओ, हैं? भाग, भाग, भाग सारे, भाग, भाग, भाग। अरे भौजी, जौन खाए रहन कुल निकरि गे ददई, का बताई। देखत है हो, केतना साग खोंटे बा, मने झउआ भरे बा। चलो ठीक भा, आज जौन है हम घासी नाई जाए के परी, बढ़िया हरियरा पाई गहन, लई चली थे भैंसिया के खवाई देब काट के, एतना तो ठीक भा। अरे मोटकी, एतना दिन होइगे साग नाई बना, महीना भर से ऊपर होइगे, बढ़िया ओतना साग बा। अब कहा थी भैंसिया के लई चली खवाई दी, हैं? ओका लई चलो, अब बढ़िया से छौंक भूज के बनाओ, बढ़िया साग आज खावा जाई, समझियो? अरे हाँ हो, हम तो भुलाइन गए रहन, हम्मे खाली भैंसिए के ध्यान रहा। सगवा तो बढ़िया बनइबे करब। हमरे अम्मा बहुत बढ़िया साग बनावे के सिखाए हैं। छौंक बूझ के लई चली थे, बढ़िया काट के बनाई थे। चलो तो उठाई चली, आओ चली। बढ़िया के नाम न लेतू तो नीक रहा। केतना बढ़िया बनावत हो हम जानित है। जवन चीज कहि दियो कि एका तनिका आज बढ़िया से बनाई देतू, तो तू एकदम रच के धई देत हो ओका। कौनो करम क नाई रहि जात। यही के नाते समझाइत बा कि बढ़िया से छौंक भूज के आज बनायु और ठाट से खावा जाई, समझियो? और वहीं कहाँ चलबू? आहे खेत रखावे की चलबू तुरंत है। अबहीं तो एक्के मिला मिला है। जवन मर्द मिलिहें हम सोटियाइब लाठी लइके, और जवन मेहरारू मिलिहें चोट्टिन, वन्हे तू लाठी लइके मारियो। ठीक बा, ठीक है, हम मारब, तुरंते पट्टे मारब, ओकरे बाद पूछब किए हो बहिनी तू। हट, हट, हट। अरे, ई कहाँ से आई है, सांड़वा कहाँ से आई है? अरे भागो चिकोटी बप्पा, जल्दी भागो ना, ये मार दी। अरे ओ, अरे माई हो, अरे ददई सांड़वा आई है। जा मोटका, अब देखियो, झीन भर एक साँड़ बा, बच्चा हुआ, अब मार देब दुई लाठी, अब सारे भागत भागत इनके राह पैतड़े होइ जाई, एकदम होश पैतड़े होइ जाई। हे सड़वा, हे, हे, भाग, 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 भाग सारे, भाग सारे यहाँ। तैं यहाँ काहे हमरे खेते में आए है रे? हैं? कैसे पूछ के ले है? मने सुनबे नहीं सारे, हैं? बनवारी कहा नहीं सुनबे तैं? करे मोटकी, ई हिंदी समझत नाई बा लागत है सड़वा। इंग्लिश में बतियाई का इससे? तबे सुनी ई सार। ए सड़वा, I am coming, you are going. भागिन साला मेरे खेत से, निकल जल्दी। मैं नहीं भाग। मोटकी लागत बा इंग्लिश से समझत बा। सार कहा था मैं नहीं भागिन। इंग्लिश में बात करत बा हो सड़वा। हाँ चिकोटी बप्पा, लागत है इंग्लिश साँड़ होई, इंग्लिशिया में बतिया समझत बा तोहार। बतियाओ तनिका, बतियाओ, भगाओ का। हे सड़ऊ, यहाँ से निकलिन मेरे खेत से, नहीं लाठी लेके मारिन, बीसन लाठी मारिन तुमको। इज्जत के साथ चलिन जाएंगे यहाँ से। I am not going. अरे, ई तो सार कहत बा हम, I am not going. ई तो सार जाही नाव नाई लेत बा हो, मोटका। का करी? मार दी सारे का? अरे चिकोटी के बाबू, हम्मे तो बहुत डर लागत बा। अब कहूँ मुड़िया से उझाड़ दी तो मामला गड़बड़ाई जाई। चलो भाग चला जाए। अरे मोटकी, त झूठे डरात है। अब देख, अब ई बच्चा बा, अब देख हम भगाई देत है का कैसन। हट, हट, भागी, भागी मेरे खेत से, भागी। बाबा coming. अरे मोटकी, ई तो केहू बोलावत बा रे। बोलाए ले, बोलाए ले, देखी त केका बोलावत ही त। आज हमहू खड़ा बाटन। देखी त आज का तू उखाड़ पइबो ससुर, हमरे खेते में हाली के आ हो। अब तुहाँ 20 लाठी बिना मारे आज जाब नहीं। मोटकी, यही सगवा ते उठाओ, मुड़ी उठाओ, बताई धर ते बताई। अब बन 20 लाठी मारी के तब खदेड़ के चला जाता। हट, हट, भागिन, भागिन मेरे खेत से, भागिन सारा, भागिन। भागत बा, भागत बा, धीरे धीरे भागत बा, लागत बा मोटकी। बेटा, I am आइंग। कौन तुमको परेशान करेंगे? अरे मोरे मैया हो, चिकोटी एक ददवा मरवाए डारी ददई, अब का करी ददई? अरे, ई तो सार अपने बबो के बोलाई ली ददई। अरे, एक दादा हो, ई तो सार महाजन डइल बा। ले साले। अरे बपई हो, मार दिहिस सार, मार दिहिस, मरि गएन ददई। करिहिया उरिहिया हमार टूट गए दादा। अरे मोरी मैया हो, गउँवा वाले केहू बचाओ ददई, आज हमरे सबका जिंदा रहे छोड़िया, कुल घेर लिहे बाटे दादा। अरे ददई, आज तो बचब चांस नाई बा ददई, आज मार डारिन सारे, कुल घेर लिहिन चारों तरफिया से। हम तो सड़वन का चैलेंज कइ लिहिन ददई। अरे भैया, तोहरे हुए खेतवा, हम जाइत बा, हमरे सब ददई बख्श दियो, हमरे सबका दादा जाए दियो, छोड़ दियो जिंदगी हमार। हाँ सार भैया, छोड़ देते हो हमरे सबका जिंदगी है, बख्श दियो, हम नाई कबो डांटब, जाइत बा हमरे सब छोड़ के खेतवा। सांड और अन्य जानवरों से पंगा मत लीजिए। और आप सब हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और कमेंट करें और वीडियो में जो है कमेंट करते रहें।